बेटउआ मने हमार वैसे रही रंडुए रंडुए, ओकर शादी बियाह नाहीं होई का? तोहरे चक्कर में खाली खाल यक्को रिश्ता आवत है तो ढंग के जमत नाहीं है कि जम जाए। दुनिया भर के मंगही जांचे लागत बाटू। मने बेचत ही का नतिया कहिया अपने? शादी बियाह करे रहा तो अपन ढंग के कौनो न कई के निपटाई दिया तो कौन जरूरी है मांगे कहिया? अरे भौजी, नहीं के दांत निकाल खाली खाल खपची से चल दी बाटे। केतना केतना मशक्कत से ना, केतना केतना मेहनत कइके हम पढ़ाएन बाटे, एका लिखाएन बाटे। अब आज सरकारी नौकरी पाई के बाटे, तो चली ऐसे केहू हम बियाह दी, केहू घिया कइ दी शादी बियाह। अरे कौनो ढंग के लड़की मिले कि जवन एकरे लायक होए और एका समझे, तो शादी बियाह कराई ओकर वसे। अब ऐसे ना कराए वराए के अपने नाती के यहाँ शादी हम कहूँ लेके जाए के यहाँ, ठीक है? अरे नाई अम्मा, दिक्कत नाई है, टेंशन नाई है। तोर जब जियरा कही, जब मना कही, तब तक कराए। हम्मे ये चीजी के लेके तनिको आपत्ति नाई बाटे। तोर मना कही शादी या कराए और ना मना कही ना कराए। हम कब्बो ना बोले जाबे कि अम्मा हमार सदिया काहे नहीं करावत बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के भी सब्सक्राइब कर ले, भूला ना जाए। अरे कहो ललिका, ई हिमियन महिया ई बोलत बाटे, ई मेहररुआ कहत बाटे, कहूँ कौनो लड़की उड़की से तो नाहीं बतुआत उआत बाटे? ऐसन ना हुआ अपने सब बियाह में अगोरत रह जावा जाए, कहूँ लइके भागे वगैरह जाए। अरे अम्मा, बतुआते होइहैं, आजकल के लड़कन कहिया कौन भरोसा बाटे, बिना बातचीत किए कौनो सा जियरा नहीं लागत बाटे। अब शादी बियाह समय से ना नाहीं कराइबू तो करबे करिहैं कुछ ना कुछ कांड, तो का कह सकत बाटे ओमे हम और तू? अरे अम्मा हो, देखो पिछवा चटकीला बहिनी आई के बाटी, बड़ी दिन बाद आज घर की ओर दिखाई पड़ी बहिनी। अरे का बात बाटे बहिनी चटकीला, कैसे आज हमरे घर कोरियन चल दी बाटे? रास्ता वास्ता तो नाहीं भुलाए भुलाए गए रही का बच्ची? अरे ये दीदी, रास्ता वास्ता नाहीं भुलाए गए बाटी हम। तनी सा अपने बेटउआ कहिया ना कंट्रोल में रखा करो, कंट्रोल में हिया। काहे 50 बार हमरे घर फोन करत है? कवन जरूरी बाटे? का चाही ओका जौन उ फोन करा करत बाटे? हैं? काहे हमरे बिटिया के पीछे पड़ा है वो? ओका समझाई लियो तनी सा, नाहीं तो आज हम तोहरे खियाँ आइन बाटे समझावे ना, बिहान के हम थनवा पहिया जावे, तो फिर ओकरे बाद एका ना कहियो कि बहिनी हमसे एको चक्कर बतायो ना, हमसे एको चक्कर कहियो नाहीं। अरे नाहीं बहिनी नाहीं, तुहें कौनो गलतफहमी भय होई और कौनो कामे वामे खत्ती करे होई फोन वोन, नाहीं तो हमार बेटउआ ऐसा नाहीं बाटे कि केहू के लगे फोन करके परेशान करे, केहू बहिन बिटिया कहिया छेड़े ओड़े, ये हमार महिया नाहीं बाटे उ। अरे ए दीदी, अब सफाई ना दियो ओका खत्ती, ठीक बाटे? पूरा गांव जवार जानत बाटे कि तहार बेटवा कौन मेर बाटे। हमसे नाहीं खाली खाल छुपा बाटे, ना तुम्हें खाली खाल छुपा है, समझू बाटे? पहले पूछो, वो पिछवा बैठा बाटे कि फोन करत कि नाहीं करत बाटे, पूछो तनिक तो पता चल जावे लागे, दूध का दूध पानी पानी हो जाई। करे गोरवा, इनके बिटिया के लगे ते फोन करत है, परेशान करत है इनके बिटिया के यहाँ ते। सही सही बताए, नाहीं जान जाए तो हमसे बुरा के हुई नाहीं। देखो अम्मा, फोन वोन तो हम करते ही और बातों चीत करीत है, और हम ही अकेले नाहीं करीत है फोन, उनके बिटियो करत ही फोन। एक दूसरे से हमरे दोनों जने प्यार करा जात है और शादी करा चाहा जात है, और शादी करब ना अम्मा तो वही से ना करब। एक बात एका जान राख लिहो, और कहूँ हमार शादी बियाह करावे के चक्कर में हियाँ ना पड़े वड़े, तुमसे हाथ जोड़ित बा हम। अरे मोरे राम हो राम, बपई रे बपई, कवन संस्कार, कवन गुण और कवन हम काव काव एका सिखायन नाई, लेकिन तो कुल व्यर्थ है कुलिये। काव कही दादा, कवन कवन सपना देखेन नहा, कवन अरमनवा सजायन नहा कि हमहू अपने नाती कहिया दुल्हा बनाइब, डीजे के सामने नाचब, लेकिन तो कुल चौपट होई गए कुल। देखो अम्मा, अगर तुमका डीजे के सामने नाचे के बाटे, तो लाए के खड़ियाई देब चार छा 10 ठो डीजे, आपन नचतियो नाई दिना भर जस चाही मन कही तस। लेकिन हम सदिया करब ना तो यही से करब, एक बात एका ध्यान रखे रहो तुम। देखो, उड़बैता बहिनी, बेटवा का अपने बरज लियो, एक बात एका ध्यान रखे रहो, नहीं दोबारा हमरे घरे का जो फोन आई गवा ना, तो फिर वही आके पकड़ टहरिया चीर दियब हम। एका नहीं सोचब कि तहार बेटवा हुए कि लड़का के बेटवा हुए, केकर हो केकर नहीं हुए। एक बात एका समझ लियो, अपने दिमाग में बैठाई लियो। अरे अम्मा, काहे ऐसे बोलत बाटे, काहे? हम उनसे प्यार करत बाटे, उनके बिना जी नाहीं पाइब हम। हम्मा उनसे मिलाई दे, सदिया बियाहवा कराई दे हमारो नहीं जना। तोर बहुत बड़ा उपकार हो जी हमरे ऊपर, एक बात एका जान ले अम्मा तई। चुप रहो भौजी, नहीं के, नहीं पकड़ चुरकिया ना, ये ले बुखार, और झोंटवा पकड़े घिर्रावत लेके चलब घरा। एक बात एका ध्यान रख लियो, बहुत तहार जवानी चरमरान बाटे, कंट्रोल में नाहीं बाटे का? ए चटकीला काकी, ए, तनिस कंट्रोल में बोलो, कंट्रोल में। हमार हुए वाली मेहरारू हो, नाहीं फिर जाने रहो, एक दिन समय हमरो आई। अरे ए उड़बैता काकी, ललिता बहिनी, काहे हमें मजबूर कर बाटू कि हम थनवा पे जाए के इनके खिलाफ रिपोर्ट लिखाई हम? तोहरे समनवा ई जौन जे मेर का बोलत बाटे, ओका डांट बोल नाहीं सकत बाटू तोहरे सब, मूड़े चढ़ावे वाली ना तोहरे ही सब हो। आइंदा अगर दोबारा आई गवा फोन, तो फिर जान राखे रहो हम सीधे थनवा पे जाबा, सीधे थनवा पे। अरे काहे भैया, काहे त ऐसा करत बाटे? अरे घर के इज्जतिया काहे लिए पे लपटियान बाटे? आज तक के घर में अहमियत केहू किहिस नाई बाटे, और तू काहे अहमियत करत बाटे? शादी बियाह सबके होत बाटे, तोहरो होई शादी बियाह, कौनो जरूरी बाटे ये कुल मेर महिया करे कहिया? आय? जई देखी गाँव जवार महिया तेही हंसी कहीं सरकारी नौकरी पाई गए बाटे, लेकिन सार के बताओ ई जौन मेर के करम किहिस बाटे ई। देखो अम्मा, हम बता दे रहे हैं तुमको, हम शादी करेंगे तो इसी लड़की से करेंगे, चाहे जैसे करे पड़े। तोहरे सबके पसंद से हम शादी ना करे जाबे, जिंदगी हम्मे बितावे के बाटे साथे, तुम्हरे सबके नाई बितावे बाटे। हम दूसरे की खुशी के लिए आपन खुशी हम ना कुर्बान करे जाबे, एहो जान राखे रहो। हमरे ऊपर उ लड़की भरोसा विश्वास किहे बाटे, ओकरे भरोसा विश्वास पर हम खरा उतरब और शादी करब तो वही से करब। अरे ए अम्मा, ताकत का बाटू? धई के पकड़ के टंगरिया अब्बे चीर दी, 2 मिनट में यहाँ कहे लागे, आज आई जाए कि ये शादी करिहैं, काव करिहैं वसे। रुको, रुको, दहिजरू पुतऊ, तू ऐसा ना माने वाला हो, भले तू नौकरी चोकरी पाई गए हो, कितना बड़ा हो गए हो, लेकिन 2 मिनट नहीं लागी पीटत तू हम। रुको, ऐसा ना मानबो तू। और ये चटकीला बहिनी, ये तनिस बिटियो के अपने बरजलियो समझाई लियो, ताली एक्के हाथे नाई बाजत है, दोनों हाथ लागत है तबे ताली बाजत है। अरे वनहु तो कहत हइये कुछ, वनहु तो करत हइये कुछ, तो गलतियाँ यही के थोड़ी ना है। अरे तो ये बहिनी, न कम नाई कूचन बाटे, हम बहुते कूचन बाटे, ओकर जब ऐसन तोर तक लागत है, तोर तक समनवा उठा के न पटक दी तुरंते, हमारे नजायज बाजू का बाटे, समझू? सुधर जाओ, सुधर जाओ, अब नहीं दोबारा ना हड्डिया नहीं बची, हड्डिया सुरमा बनाई दे पीट पीट कहिया। नहीं, एक लड़की के ख्याल ना अपने दिमागे से निकाल डारे, समझ गए बाटे? तब अम्मा तुहू सुन लियो एक बात तो, चाहे तुम मार डारे, हमें बोटी बोटी काट के गंगा में फेंक देव, लेकिन यह लड़की का नाम ना हमरे जुबान से ना जाई। भौजी नहीं का एक बात एका जान रखे रहो, दोबारा ही यह लड़का के साथे और लड़का के बतुआत हम तुम्हें देख लियन ना, तो खलवा उतार लिया, खलवा तहार चमड़िया, एक बात जाने रहो तुम। अरे ए अम्मा, ते चाहे हमार खलिया निकार कहिया ओमे भूसा भर दे, लेकिन यह लड़का के साथ हम नाई छोड़ब। अरे वादा किहे बाटी, प्यार किहे बाटी, कोनो खिलवाड़ नाई किहे बाटी, समझ पाई बाटे? तो भैया बाबू बहिनी, ये लोग का खैर हम कायदे से ना लीत बा, तो वीडियो बस आज यहीं तक है। अगर वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जोन बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।